अरे लाव रे गोहुआ, हाली हाली लगाई, मशीनिया चालू होइ गवा। अरे ई मोटकी चली नाई पावत ही, के जानी कवन मेर चलत ही। लाव हाली हाली लगाई दी, दाई जाए कुल होने घंटा बढ़त है। अरे आई तो है हाली हाली, अब कवन मेर आई, चप्पलो नाई पहिरे हन, इहिम कुल गोहुआ के नरैया गड़त है गोड़वा में, यहाँ का करी? अब तू तो अपना जूता पहिरे हो, बढ़िया से नी खड़ा हो, लगावत हो तो तोहरे थका नाई लागत है, हमरे थका लागत है। अतना दूर से खेते में से ढोए ढोए के बोझ ले ले आई थन, आराम आराम से लगावा करो, तो लिहाओ ना, अतना ना हथवा हथवा बाल उठी। अरे देखत नाई ही मोटकनौ, बादर उठा है, बे कहूँ बरसे लागी ना, तो सब गोहुआ ही भीज जाई खेतवे में, यहाँ घर तक ना पहुँची, सब ही खेतवे में रही जाई। लाव हाली हाली लगाई दी, दाएं उठ जाए, और घरे भाग चलो गोहूँ ले लेके, नहीं बारिश होए लागी अब। देखो काल अतना बारिश भवा है, सबके गोहूँ भीज गवा है। कौनो मेर के आज झुरवाए उरवाए के दावा जात है, दाई लिया जाए हाली हाली, नहीं आजू बरसी तो बेकार होइ जाई सब। अरे बहिनी, हिये देखो, मोटका जिज्जी के तो कुल दावा जात है। अब कुल केतना गोहूँ निकरा बहिनी, कुल बोरे बोरा छल्ली आवा है मारे गोहूँ के रे। अब हमरे तो अबहीं दाई नाई गवा, हमरे ही नास कटवा नहीं के कहत है, अबहीं भीजा है गोहुआ, अभी ना दाओ। बतावा हाल, सभे दाए लेत है माधव माधव, अब हमरे तो दाई नाई जात है, अब का होई? ला बड़की जिज्जी के जाई तनी गोहूँ ओहूँ बटरुआई ली, कह दी चलो हमरो दवाई लिहो सभे। अरे बड़की जिज्जी, अकेले अकेल दावत हियो। अरे हमें गोहराए लिहा होते तब आई तो उठवाए लेतन कुल, हाली हाली कराए लेतन, हमरो चलते दवाई लेते हो। अरे नाही ललका बहिनी, हम हुड़हरिया नाई भरी थन। अरे हुड़हरिया में तो हम कचाई गयन है, हम दावे खातिर हुड़हरिया नाई भरन है। हम कुल हमरे घरे तमामन मनई हैं, देखत है, कोई ढोवत है, कोई लगावत है, कोई भरत है, सभे अपन काम करत है। हमरे हाली हाली दाई जाई। और जाओ तो अपन मनई तनई हेर के दवाए, हम तोहरे में ना जावे दवाए, ना तो हमरे में करे कुछ। अरे नाही बड़की जिज्जी, हिंगन ना करो। अरे तोहरे परिवारदारी हाली हाली कई लेवो, हमरे नाई उतना परिवार है, कम परिवार है, तो सभे हिल मिल के कराए ले बड़की जिज्जी, हमरो दाई जाए। नहीं बादर बौखा हुआ थे, बरसी तो सब भीज जाए, बेकार हो जाए, लड़के हमार रोटी ना खाए पइहें, बस हमार भूसा ना खाए पइहें, बताओ का करी? अरे ललकी, ते परेशान काहे खीस? रुकी रहो, अब्बे हम आपन दाई ली थे, तब चली थे मोटरा लेके तोरो दवाई दे, अब्बे परेशान ना हो। हुरे बड़कनू, चलबो दवाई लेबो, चलो ठीक है बड़कनू, चलो दवाई ले तो ठीक है। अरे हमरे एक जने हैं दरुहा सरपहा है, कुछ करता ही नहीं है। चलो बड़कनू तनी सहारा हो जाए तो ठीक है। अरे हिनके दहिजरा पुतऊ के देखो, यह देखो, ये गोरहर गाल देखिन कि ये पानी घात बही गए। बतावा हाल, ये ललकना जुल्फाव नहीं के, ये काम हमरे नहीं कराए हैं, बिनके में दावे जइहें। चला गया इनके मोछी ही ऊ नहीं के, जो चला गयो तो दूसरे खेतन दवावे, तोहार मोछ पकड़ उखाड़ लेबे का जान लिहो। अरे मोटकी, ओकरे नाई कोई करैया है, छोट छोट लड़कियां हैं गेदहरे, तो मने ओकर कराई देबे तो कोनो परेशानी है रे? हमरे तो कुल लड़कियां बाले सज्ञान है, बड़े मनई हन, करा कई लीन जाते सभे, ओकरे नाई है, छोट छोट गेदहरे हैं, तो हाली हाली कराई ले, उहो के दाई जाए, कोनो जरूरी है कि सबके भीजिन जाए, परसन ताप नाई करा जाते कोई के साथे। भगवान कहते हैं परसन ताप कोई के साथे न करो। बड़की जिज्जी तो हमेशा परसन तपवे के हन, परसन तपवे में यहाँ ये बेकार होई गई। बतावा, हमार बड़े जने कहत हैं चलो दवाई लेवे, ये उन्हें रुआ कटुआ कथी। दहिजरा पुतऊ नहीं के, जब तू चला गया, वो दवाई दूसरे के। तो जेकरे खिया जाबो, उन्हीं ने खिया रहबो, हमरे खिया आयो ना, दहिजरा पुतऊ नहीं के, मच्छी ही वो। या दिया खाओ, नासिक काटा नहीं का, आपन काम करे के होत है, तब हैया हंगावत ही, नाई करा है कुछ हाली। सौबाजी कहें तब जाए के ओसा लगावे खड़ा भया है। अब उनके कहत हैं, "चलो कराई ली, चलो कराई ली।" ये उज्जर गाल देखा है, बस चट से चल दिया था। चलो आज तू ओसा लगा, तोरे पीछे पीछे चलबे हम। जौन तू बना हम ना बड़का जवान, तो तोहार हम जवानी सब निकाल लेबे। ई मोटकनी, ई एतना रुअक टुअक लगावत ही, एतना रुअक छुअक लगावत ही। अरे जैसे जान पड़ता कि हम बिटिया होई, हमें घरा में से नाई निकरे दियत ही। अरे हम मर्द होई, गाँव गढ़ी में न टहरा घूमा, सड़की सड़क में न जाब टहरे घूमे, तो कहाँ जाबी? कहत ही मोटकी कि हमरे हमेशा साड़ी के पल्लू नीचे रहो। बताओ, हम मेहरारू होई कि इनके पल्लू नीचे बैठा रही? अरे हम मर्द होई, आइब जाब न तो का करबे? ये मोटकना हमेशा यही कही, हमरे पल्लू में दबका रहो। यह इनके है काम। ये कोही के जाए न दिहे कोनो मदद काम करावे, कहूँ इनके कोनो काम लाग जाए तो कोही के मनई हेरे न पइहें, ना चूल्हे आग कहूँ मांगे पइहें। ये जवन इनके करम है, वही के साथे ये कोनो नीक काम नाई करती, अला परसंताप के, परसंतापिन ही। अरे हे बड़े जने, झगड़ा बवाल कोई न करो। अब चलो हमार ना दवाओ रहे दियो, हम मजूर लगाए के दवाई लेब तवन ठीक, लेकिन झगड़ा बवाल ना करो बड़े जने। हम नाई चाहते कोई घरे क्लेश हुए, सबे हंसी खुशी राजी खुशी रहो। हम मजूर लगाए लेब, 2 पैसा चला जाई जवन ठीक है, लेकिन झगड़ा लड़ाई ना करो। देख लियो मोटकनौ, देख लियो, चुल्लू भरे पानी में डूब के मरि जाओ मोटकनौ। तुसे छोट, तुसे बुद्धि में ज्यादा है, और तू मोटकने के खाली परसंताप सीखियो और कुछ नहीं सीखियो। भा दहिजरक पूत मोछिहवा नहीं काय, तोका तो खाली यही बिलगात है दहिजरक पुतऊ नहीं के। ते काहे कहिस ओकर गोहूँ चलबे दवावे? तो चला गइस ओकर गोहूँ दवावे तो वही खिया रहे, हमरे खिया आए ना दहिजरक पुतवा। यही में 8 दिन से काटित हन, आधी रात पछलहारा कहियो ना आवा दहिजरक पूत की कटाई ले। अब काट के धई देने बटुअर के, अभी खाली औसा लगावे बाजी आवा है गाय खनवा नहीं के। अब कहता चलो तोहरो दवाई, दूसरे काम करे में का बड़ा नीक लागत है, हम का आपन काम करे में है। एक नानी मरत ही नाई काम करे ये आपन दहिजरक पुतऊ नहीं काय, ये बहुत यही भी है। चलो गोहूँ दवाई दूसरे के तो बताए, आज तुहें खेतवा में दवाई, चलो खेते भरे में है बाली बीनो। मोटकनौ भैंसियो बाली अपने बाप का गोहराइ लो बीने, हम काहे बाली बीनी? हमरे खेत ना है कि हम बाली बीनी? हम बिना खेती हन, हमरे खेती है, किसान मनई हन, हम बाली बीने न जावे। जाओ अपने बाप के गोहराइ दो बीने, तोहर बाप रईस मनई है, राजा मनई, उन्हीं बाली बीनी, हम तो बाली बीने न जाबे तोरे खेते में। बहिनी, अब ठहिन से चली, नहीं तो दोनों जन में हो जाई झगड़ा। गोहूँ गोहूँ रह जाई, चली भागी बहिनी, हमको मजूर जो लगा के दवाई लेबे, जवन ठीक है, लेकिन ई खइहस नाई ठीक है। ई खइहस में हम जब दवाई लेबे तो हमार नाई पार लागी, हमार गोहूँ घुन जाई, जब खइहस में दावा जाई तो। मजूर लगा के दवाई लेब तवन ठीक दादा, सालो माल तो कम से कम खावा जाई नीक से, खइहस नाई नीक। चकिया के पीसा खाई जात है, दाँते के पीसा नाई खा जात है। ये मोटकना ही, ये खाली परसंतापिन ही, ये बहुत परसंताप करत ही हमरे साथे। हम जाइत हन बहिनी, मजूर लगाए के दवाई लेबे, इन्हें ना कहा जावे। हम सोचे ना कि देवरान जेठान होई ला, हिल मिल के कराई ले, उनके कराई लेबे, हमार कराई ले हैं। तब जब इनके नाई मने भावत है, तब का को हमें मजूर ना मिली है। गाँव भर में बहुत मजूर है, जेका पैसा देते हमें दवाई ले हमार गोहूँ।